बड़की जिज्जी, लाओ हम सब्जिया काट दी, अउ तू भरुआ बनाओ तौली कुहरिया, बूढ़ा भुखाने हुइहैं, अब्बे आवत हुइहैं। अरे बहिनी, बूढ़ा के कवन है, बूढ़ा तो सुबेरहिन भुखाए जात ही, जैसे उठत ही सोई के, अउ जैसे नहाए सूर्य देवता महाराज का जल चढ़ाए, तैसे भुखाए जइहैं कि लाओ खाना खाई हाली से। बूढ़ा तो जिज्जी चटरे पटर हमेशा हेरत ही। अब कह गई ही दाल चावल सब्जी बनाओ, भरुआ बनाओ, भरता लगाओ, रोटी बनाओ। अब बताओ का का कीन जाए। अरे जानिउ नाई ललका बहिनी, उनके नैहरे बहुत अमीर मनई है बूढ़ा के नैहरे वाले। तो बूढ़ा एक मेर के नाई खात ही, बूढ़ा चार पाँच मेर के रोजे खात ही, तब यही से नहीं हमहू सबसे बनवावत ही। अब का कीन जाए, हमार सबके नैहर गरीब रहा, तो कौनो टाइम दाल चावल मिल जात रहा, कौनो टाइम सब्जी रोटी मिल जात रहा, तब अब का कीन जाए। अब बड़े घर में आवा गए है, तब कुल खाए के सिखा जाते धीरे धीरे। अब जाए के जल वल चढ़ाई, छुट्टी पायन है, सूर्य देवता महाराज का अरघ दिहन है, अब छुट्टी मिला है, अब चली देखी कुल पतोहिए का बनाइन उनाइन खाई वाई, बहुत कस के भूख लाग है। दुलहिनिया, ए दुलहिनिया, अरे होई गे खनवा रे, लाओ खाई वाई, भूख लाग है। आइ गई दादा, आइ गई चिल्लाए बूढ़ा, अभी खाना नाई भवा, चिल्लाए लागी ही जून से। आय, ई तो अभी बैगन टमाटर यही थरियो में रखा है, ई कुल मिला का करत ही रे, अभी नाई बनाई पायु है, आय? अरे महतारी, बनाए तो है दोनों जनी। अब देखो चावल हुअत है, दाल होई गवा है, ये भरुआ कराही में धरेन हुअत है, और बैगन के एथन सब्जी काटे, भरता लगइबो, सब्जियो बनइबो, तू कुल कई मेर के बताई देती बनावे के, हम का का बनाई। और गैस पे यहाँ तनिक धीरे धीरे अचियो लागत है, चूल्हा हुए तो तनिक कस के बार देई तो हाली होई जाए। अब वही जुनिया तू चिल्लाए लागी महतारी, तनिक रुक जाओ, रहम लिए हुअन जात है, होई जाए तब लाई। रोटी बन गवा है, चावल बन गवा है, दाल बन गवा है, भरुआ बन जाए, सब्जी बन जाए, भरता लाग जाए, तब लेके आई, तब दिए, तब खाओ। अरे माई लोग, जितना जल्दी तोहार सबके जबनिया चलत है, उतना जल्दी हथवा चले तो खानवा ना बन जाए? मने 8 बजत ही, अभी तोहार सबके खाना नाई भवा है, आय? लड़के सब स्कूल जाए खातिर चिल्लात है द्वारा पइया, तोहार सबके अभी खाना नाई भवा है। मम्मी, खनवा बन गवा, ला दो लंचवा दे दो, ले जाई हम। आई गवा, आई गवा, ई दहिजरा पूत नहीं कहे जुनिया आएगा चिल्लाए लगा। एकर 9 बजे की स्कूल है, अभी 8 बजे थी, जुनिया बस्ता टांग के खड़ा है, चिल्लाए लगा। अरे का दे दी है बच्चा, अभी खाना ही नहीं भवा है, अभी दोनों जनी गल छटत रही, बतुआत रही बैठी। अब बतुआ ली तो बनावत ही, तब बन जाई, तब खायो, तब जायो पढ़े, और का। 9 बजे का तहार स्कूल है, या 8:30 बजे तई, अभी एक आधा घंटा तो स्कूल में लग जात है, आउते जात। अब इनका सबका खाना देखा कौन जून हुअत है। ए दादी, हम जाए थन स्कूल, हमें देर होत है। हम मैडम मारे लागत ही, कहती देर होइगा तो गेट के बाहरे रहो, गेट के अंदर ना ले गए थी। भरुआ रोटी होई गवा है, लाओ टिफिन में दे दी, ले जाओ खाई लियो, आ तो दाल चावल बन जाए तो खाई लियो। ना, हम भरुआ रोटी ना खाबे स्कूल में, सब बच्चे हंसत है, कहते कि भरुआ रोटी लेके, हम स्कूल में भरुआ रोटी ना खाबे, हमें सब्जी पराठा बनाओ तब लेके जाबे स्कूल, हम स्कूल लेके जाबे ना, हम ऐसे भूखे चला जाबे। जाओ वही बेटुआ में 10 ठो रुपया रखा है, ले लियो और जाओ समोसा ले लियो, खाई लियो लंच में, यहाँ आयो तो घरे खाना खायो। हाँ मम्मी, नीक है, 10 रुपया दे दो, ठीक है रही, हम जाबे समोसा लेके खाई लेबे। मम्मी गुड मॉर्निंग, चाची गुड मॉर्निंग, दादी गुड मॉर्निंग। गुड मॉर्निंग बेटा, गुड मॉर्निंग हमार लाल। आई जाओ भैया, हम जान नहीं पाई थे कि तू का कहा था गुड मॉर्निंग कि का कहा था भैया। अच्छा दादी, हम चली थे। ठीक है, जाओ भैया, आराम से जाओ, रास्ता देख के जाओ बच्चा। हम जाए थे उनके बसंती खिया, उनके बुआ आई हैं, हमें बलाए नहीं, सनियासा दीन ना कि चली आयो, तो जाए थे उनसे भेटाए, तो तोरे से बनाओ तो आए थन, तो अबे खाई थन। जाओ अम्मा, मिली आओ, तौलिक हमारे सबे खाना बनाई थन, तब अब्बे आयो तब खायो। अरे जिज्जी, बूढ़ा चली गई, अब आराम से बनावा जाई चीख चीख के। अरे हे भतार काटी नहीं कहे, मने भगवान का तो डरा रे, मने भगवान देखत है, सास ससुर का जुठावा खवाई देवे रे मने। अरे नाही जिज्जी, जुठावा नाई कही थन, मने जैसे तनी भर होई जाई तो अंते कटोरी निकाल के खाई ले जाई, तनी चीख ले जाई कि नून तेल है सही कि नाई है। और रोजे देखो चीखा ना, जैसे तो बूढ़ा लड़त ही, कहूँ कहे नमकवा ज्यादा है, कहूँ कहे तेलवा ज्यादा है। अब चीख के बनावा जी तो नाई जानते हैं, तो हम जौन कम लेते हैं, हमसे छोड़ दिया जाई। अरे ललका बहिनी, तू ही चीखे, हम तो नाई चीखब। अब हमार मम्मी पापा सिखाइन ना कि जब तक सास ससुर ना खाए लिया है, जब तक तोहरे से ना खायो। तो बहिनी, हम तो नाई खाबे, नाई चीखब। और तोहार मना कही तू खाए लिहो, और चाहे नीक रही चाहे बेकार, जब तक सास ससुर ना खाए ली, जब तक हम तो नाई खाबे बहिनी। अपने महतारी बाप के बात जोगवे के हमें। हे जिज्जी, तनी कुछ गाओ आओ, वैसे नाई मजा आवत खाना बनावत। देखो हाली बनत नाई है, तनी कुछ गाए वाए दियो तब मजा आवे खाना बनावत। अरे ललका बहिनी, तुहे तो हमेशा गौनइये नीक लागत है, अपना तो गावत नाई हू, हम इनका कहत हिउ। गाय दो हे मोर जिज्जी, गाय दियो, तोहार पौआ पकड़ी हमार बड़के जिज्जी, गाय दो, तोहार गनवा सुने खातिर हमार दिला बेताब है। अरे अच्छा बहिनी, गाई थने और का। मैंने साड़ी को पीटा या कंकड़ी धई। ससुरु न आए मोटर लइके, मजा लइगे दरिया भर बोतल भरी के। अबही ससुरु न आए मोटर लइके, मजा लइगे दरिया भर बोतल भरी के। मैंने सड़ी को पीटाया कंकड़ी धई के, मैंने सड़ी को पीटाया कंकड़ी धई के। अबही जेठऊ न आए मोटर लइके, मजा लइगे दरिया भर बोतल भरी के। अबही जेठऊ न आए मोटर लइके, मजा लइगे दरिया भर बोतल भरी के। मैंने सड़ी को पीटाया कंकड़ी धई के, मैंने सड़ी को पीटाया कंकड़ी धई के। अबही देवरा न आए मोटर लइके, मजा लइगे दरिया भर बोतल भरी के, मजा लइगे दरिया भर बोतल भरी के। मैंने सड़ी को पीटाया कंकड़ी धई के, मैंने सड़ी को पीटाया कंकड़ी धई के। अबही स्वामिया न आए मोटर लइके, अबही स्वामिया न आए मोटर लइके, मजा लइगे दरिया भर बोतल भरी के, मजा लइगे दरिया भर बोतल भरी के। मैंने सड़ी को पीटाया कंकड़ी धई के। अच्छा हे ललका, अब जल्दी झटपट बनाओ तो खाना, बहुत होई गवा तहार। अब बूढ़ा आवे वाली ही, अब से कहूँ बूढ़ा आए के खाना ना पाए तो घर से निकाल दिए हैं, तब जाओ यहाँ बार छुछुआयो। हे जिज्जी, बड़ी कस के गर्मी लागत है, चली बगिया को टहर आवा जाए। बूढ़ा अभी कहाँ आवता है, गई गाँव में घूमे, घूम टहर के यहाँ तनी हमहू सब चली आइबे, तनी घूम आ जाए। बड़की जिज्जी, बड़ी गर्मी लागत है। अरे हमार तो ससिया रुका है, जान पड़त है, जान पड़त है कि अब हमार परनवा निकल, इतना कस के गर्मी लागत है हमरे। अरे ललका बहिनी, तू अपने सथवा हम्मे मराए डरबो, घरा से निकलवाए दियबो तू। तू जवन ना करो तवन थुअर है। चलो बगिया कोरा और का, बूढ़ा आइन तुहिन का बताए, तुहिन का कुचाई बात तुहे हम। तू बहुत घुमक्कड़ ही, अपने सथवा हमहू बर्बाद कर दियबो। अरे ललका बहिनी, ई तू बगीवन कहि के घरा से नहीं आओ, हियाँ नदियो पाई गई हियो, और नदियो फल जाओ, कहूँ बूड़ जाओ, मर जाओ, तब का हुई? अरे जिज्जी, नदिया पाए का तो जियरा खुश होई गवा। अउ तू पौड़े के ना जानत ही, हम तो उल्टे खूब पौड़ी थे ना, अउ तुहू तो पौड़ लेत ही जिज्जी। वो बन गई पिछवाड़ा खूब पौड़त रही, पनिया भरा रहा तब। अउ तई तू खूब पौड़ा तनी जीव का आनंद लिया जाए बड़की जिज्जी, तुहू डरात ही पानी से। तब अगवा तुहिन कूदो, हम तो ना अगवा नहाबे, तुहिन अग्गी कूदो, तब पिछवा तोहर देख के हमहू नहाबे। अरे जिज्जी, बहुत मजा आवत है, जल्दी आओ जिज्जी, जल्दी भागिया, जल्दी पनिया में यहाँ। अरे एकदम ठंड ठंड पनिया है, बहुत मजा आवत है जिज्जी, आओ नहावा देखो डुबकी मार मार। अरे ललकी, ई तो बचपना याद आई गवा रे, आज जैसे बचपना में है कुल खूब नहावा जात रहा नदी वदी में यहाँ। आज कितना मजा आवा ललकी, आज तो हियाँ आए के बड़ा जीव खुश होई गवा, खूब नहावा जात है। हाँ जिज्जी, खूब डुबकी मार मार नहाओ, नहाओ, बहुत मजा आवत है जिज्जी। अरे आज तो जीव खुश होइगा, आज 1 घंटा नहावा जी, हाली जावा ना जाए घरे। अरे आज कहूँ बूढ़ा आए गई, हियरत हियरत हियाँ पहुँच गई, तो निकाल ले आए छट्ठी के दूध। अरे जिज्जी, इतना नीक लागत है, मना कहत है कि एम सोई जाई। अरे ललकी, सही कहत ही रे, हमरे नींद लागे लाग, इतना ठंड ठंड पनिया है, अब खूब सुर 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 बेरिया लागत है, बहुत नीक लागत है। तो तनी लग नींद सोई ले जाई पनिया में यहाँ जे ललकी, अब बूढ़ा जवन करे खोजे जवन करिहें देखा जाई, जिंदगी में मनोरंजन लिए और का है। आज जो ये भतार काटिन मिल जइहैं, त आज यस मार मारब झोंटवा नोच नोच के आज इनहू का जनिहैं। ये भैवा गाड़ी नहीं के कुल के जानी कहाँ गई हो, चूल्हा खाना परा है, कुकुर बिलार खात हैं, अब ये कुल के जानी कहाँ गई हैं। कुल पूरा गाँव हियर डरन कहूँ नाई मिल, चली थे नदी कुवर, जब कहूँ मिल गई तो बताई। किया का हियरत ही बड़की अम्मा, कब से नाई गोहरावत ही, कोई नाई बोलत है। अरे बहिनी, कहूँ हमार दोनों पतोहिए गई ही, पूरा गाँव हियर डरन हमार बच्चा नाई पायन। अउ खाना खाती मारे भूख के पेटवा करवावत है, कुल खइकवा चलो भाई के भाग गई के जानी कहाँ। अउ सुबेरवा खाली तनके भर बोले ना कि खइकवा अभी नाई बना है, तने खाती बहिनी के जानी कुल कहाँ भाग गई, खइकवा नाई बनाई, अब हम का करी। हे बड़की अम्मा, अरे तोहार पतोहिए गई, सरगे गई, सरगे। अरे वह कुल नदिया में हली नहात रही, बूड़ गई, मर गई, वह कुल तैरत ही पनिया में, देखो तो नदिया में, वह हुआँ ताको तनी। कहाँ रे चिनकी, कहाँ? आई रे हमार बाप, आई रे हमार बाप, हमार दोनों पतोहिए लेत कुछ। और दोनों मिला जनवा गमाई दीन। अब तो हम्मे बुढ़ौती पहिया जेल जाए के परी, जेल के रोटी पोवे के परी। हम पूरा गाँव हिया डारेन, पूरा नदी नाला हिया डारेन, या हिया कुल मरी परी ही, बहि के आई हिया लागी रे हमार बाप। अब हम का करी, इनके कुल के मर्दवन से कवन जवाब दियबै? कुल परतिया से हमार लड़कवा, अब हम का करी, कहाँ ले जाई नहीं कुल का? कुल अपने मने करत ही, चली गए ना दूसरे खिया तनी भेटाए, कने खाना बनाव आई थान। अब ये कुल आई है नदिया में बूड़ मर गई रे दादा। ई के चिल्लात है दादा, देखी तो जैसे बूढ़ा चिल्लात ही। अरे हे ललकी हे, अरे वो देख बूढ़ा आई गई रे, बूढ़ा मनो गर्मियान रही, आई ही नहाए हमरे सबके देखी दोनों। अरे उठता हुआ देख। आओ बूढ़ा, आओ नहावा जाए। अरे बहुत मजा आवत है नहात, आओ नहावा जाए। गर्मियान ही अम्मा, आओ हली आओ, आओ नहावा जाए, बहुत ठंड पनिया है, खूब सुर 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 बेरिया लागत है, आओ नहावा जाए। अरे हमार पतोहिया ही कुल मरी नाई ही, जिंदा ही दादा, स्वर्ग नाई गई ही, हम तो जानी कुल मर गई। अब जेलिया से जाए से बची गयन। आय, ई बड़की अम्मा अतना घंटा से वैसे पड़ी रही दादा, हम तो कहीं मर गई। अरे भतार काटक बिटिया, ई तोरा दू जनी खैकवा हुआ छोड़ छोड़ हिया आयु मनोरंजन लिए नदिया में, हाँ। पूरा गाँव हिया डारेन, पूरा बाग बगीचा हियरन, कहूँ नाई पान, तोरे सब हिया आयु नहाए। ई क्या दसवा दिया रहा रे भतार काटिन, बताओ, क्या दसवा दिया रहा तोरे कुल का? क्या कहा रखी जाऊँ नहाओ नदिया में यहाँ? आओ निकर के आओ तो तोहार से का झोंटा पकड़ पकड़ नोची थनाओ ऐसी। आ जौन अपने मन के से नानी बनी हो, मर्दे सबे परदेस कमात हो, तू सब यहाँ घर के नानी बनी हो, आओ। अरे हे अम्मा, गर्मी बहुत कस के लागत रहा, का करी, नला पनिया सूखा रहा, पनिया नहीं पकड़त रहा, तो जितना घंटा नला चलाए उतना घंटा आने हे नदिया में नहाए गए, ठंडाए गए। ए बूढ़ा, जा ट्रे ट्रे करो ना, नहीं निकरबे ना करो नदिया में से, बैठी रहो वहीं झुरवे। तोहरे हिम्मत तो है ना कि नदिया में हल्के नहाए लियो। हम जाई थन घरे, अपने लड़कन के लगे फोन कर देबे कि अपने अपने मेहरी का ले ले जाओ, हमरे बस के ना है, नदी नारम नहा के कूद कूद के हमरे बस के ना है हियरे भरे।